आज हम हई अयोध्या मा बहू बेगम के मकबरा पे। और बहू बेगम के मकबरा ई कही जात है, काहे कि उन्हें उनके असली नाव से केहू जनबे नाहीं करत। उनके असली नाव रहा उमातु जोहरा। और उमातु जोहरा कह दियो तो केहू हियाँ पहुँचउबे न करे, मनई खाली मकबरा जानत है और बहुत जे जानत है ते बहू बेगम के मकबरा समझत है का। इससे ज्यादा ओकर कुछ पहचान हइये नाहीं है। ई इतना सुंदर रहा जब बना रहा, और करीब समझो कि 200 बरिस होइ गए बने एका, कि इतना सुंदर एका कहा जात रहा कि ई पूरब के ताजमहल होए। जौन संगमरमर से नाय बना है, लेकिन पूरब के ताजमहल ओका कही जात रहा। और ई चाहे कि वह समय तक जौन शुजाउद्दौला के लड़िका रहे आसिफुद्दौला, वह राजधानी लेके चला गए और बहू बेगम जौन है उन्हीं के मेहरारू रही शुजाउद्दौला के। तो जब वो लखनऊ चला गए तो यह लौट के अइबे नाहीं किए। ई जौन मकबरवा बना, ई दाराब एक जने रहे, वनहीं बनवाइन, वनहीं की देख रेख में ई बना। अब एके दुई तीन खास सिफत है। एका कहत है पूरब के ताजमहल, लेकिन हालत ई है कि इतनी गंदगी है चारों ओर कि खड़ा होई के बोलब मुश्किल है, मच्छर आँखी के सामने आई जात हैं, ऐसन लागत है कि मुँह में चला जइहैं। अब इतना बढ़िया एकर उदाहरण माना जात है ई कि अगर देखे के होए कि अवध के जौन वास्तुशिल्प है, जौन वास्तुकला है, उ काव होए, तो दुइये जगह ओके दिखाए परत है, एक तो बहू बेगम के मकबरा और दूसर गुलाब बाड़ी।